अरे अम्मा, ऐसा बिगड़ा। पहले सुनो। ए, ए, कहाँ? ए, ना मारा, ना मारा, काहे? के खाई लेई। हमरे बुढ़िया के पता नहीं चलत बिया कहाँ बातई। कसरा बुढ़िया। एन्ने हम बुढ़ाई डार में चिल्लावे भर लगी रहती। कसरा बुढ़िया। का आय बुढ़ऊ, काहे के पुकारत है हो? ते कैसे बोलत है? अरे होई के काम धंधा करतन, का है? कहत है सबेरहा खाना बनाए, हम जात है खरियाने धान छटकई। अरे तो कतना सुबेरे बनाई, समाइन से न बनाऊ, कैसन रहत गर्मियान हमेशा। हाँ, कहत है कि हल्दिया ही बनाई दो और 12 बजे ना बनाऊ। कहाँ रहत है गाँव में? हाँ, हो जात है धान सटकम। कहत है घोड़वा के पता नहीं चलत बात। कैसन तो हमरे बेटौना के बिगड़त रहत रात दिन, कहूँ खेलत कूदत होए। उ खेले लाया बात है, जैसन तक कह देत है। तो का करी हो, एक कैसे बेटवा बात है, खेले कूदे दे ओकर उम्र बात है, खेले देखो। ये घोड़ा के नहीं हो गयो ओकर उम्र बात है, तहु बढ़िया बतलात है। बहुत बढ़िया शिक्षा देत है ओके। भाई के का करी बुढ़ऊ, खेले दा चला हम तुम्हारे हाँ, सबे जा घूमे, बस। यही तो करे काम बा। और ई ना सोचे कि चली धान वान हम सटकवाई ली बाबू के लगे। अरे बुढ़ऊ, तू तो हमरे बेटवे के पीछे पड़ा रहबा। अच्छा जा सटका, हम चली खाना लइके बनाई के आउब, जाना। ओए, कह दिए यार, हम जात है सटका ना। ए बुढ़ऊ, का? बढ़िया से सटका, जल्दी ही हो जाए, हमें मन लगाई के सटका करे। हाँ, हम मन लगा के सटकब, तही बल्कि मुर्गो मुर्गो लगी रहत है। अरे का करी, जा बुढ़ऊ। होई गई। बुढ़ाई में पता नहीं बात है का। देखा। यह इतना बची बात है। अब सटक ले तब ठीक रहा। एक खरी सारे का पता ही न चले कि चली सटकवाई ली। एक साथ ही सवेरे मार खाई खरी खान। एक तो धनिया नहीं निकलत। ए यार, हम खिलाई ला। तोके खिलाए रे, तोके खिलाए। काहे नहीं मारत है यार? जो सही पगला, जो हो रखी। खिलाई ले। काहे खिलाई? रख के खिलाई ले, मऊ खेलना। हम ना खिलाऊंगे, खिलाऊंगे। हमार बियाह हो तो बराते ना लिया जा। तोसे के करे साहब पागल बियाह। अरे यार। ऐसे बियाह करी। खिलाई ले, नहीं बराते ना लिया जा। जो हम बराते तोरे जाबे नहीं कर पागल। माँ बाबू जइहीं लड़की देखा। जा, तू ते मूर्ति के कोई न करे चली जाई। अरे यार, टिकनी काहे ने? ना, ना, हम अब खिलाई ना, हम अब हट, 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 हट। अरे यार, मारत है यार, तू बच्चे यार। मार ना। अब हमर संग खेल बच्चा। जात बाबू तो बताओ ना, हाँ, जा करनमा बताओ, क्या जा मालिक बताओ, ना। जा। यहाँ से मरवाओ तो। जा, जल्दी से चाउर बनाई पछोरी लेई। हमरे बुढ़ौनू लड़ौनू गा हैं सटकई। अब है ना जा तो टनटनाई परिही। का करी बुढ़ाई त कुल करे परत बा। जीव जांगर नाही चलत बा हमार। देखत है, हे, पछोरी लेई। चली नहीं उनके लेट होए। अब है ना, मार टांग टूट जाई। जाना? संझा आऊ, आऊ बनाऊ। हे, तना बन गवा बा। अब संझा आऊ तो बनाऊ। जानत है बुढ़ाई दाई बहुत उनके गुस्सा चढ़त ही। का करी? उठाऊ नहीं करात बात है। ले चली रख देई। चली देखी के लई मारत होई ही। ओ हमार एक जने पूत राम हन, के जानी कहाँ छुछुआत हन। करनवा मारे तो बाबू। उ मारे हो। का कही, गलती कुछ ना हम कहा। खिला ले तो मारे लगा। बहुत तब से मारे लागत ही, त ऐसे हइया है। अच्छा, ना मूड़ ना पिरो, चला जाए अंदर से। हम कहा कि हमार बियाह होए, बराते न लिया जाबे। मारे लगा है। तोर बियाह होए? ए बाबू, तू काहे कहत है? ऐसे वो करनवा कहत रहा। हाँ, तो सब कहीं तो ऐसे पगले हइया है। भले कहे नहीं है। ए बाबू, हमार बियाहवा कराई दे ना। हमार मूड़ में पिरान है ना, हम ना, तो हम ऐसा ना तन दे दे। ए बाबू, काहे के मांगत है? अब हमार मूड़ झिन पिरान है, हम दे ना दे मोहे मोहे। ए बाबू, लड़की कहिया जावत देखना? अब ना हम बताई दे, कहिया जा देख। वहाँ हमार गुस्सा चढ़े ना, हम कूद दे। अरे रे। ए बताई देत हई। करवाई त हमार बियाहवा। हे भगवान, अब हमार मूड़ ना पिरवाया, नहीं तो हम खड़ा भर भर हम चहेट चहेट मारब, चाहे जहाँ चला जाब। रोटी बलक देना बाबू। अच्छा, तई निकाल इधर से। धान सट गई हम। No, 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 no. ए बाबू, ना सट ना। हमार बियाह करवा, हम नहीं जाने। हमरे गुस्सा ना चढ़वा करहु। काहे गुस्सा से? हमरे गुस्सा चढ़त बाटे हमारा। अब हमार लात टूटा गया, नहीं चला जाए। नहीं बाबा, हमार बियाह करवावा। अरे सरऊ, तो हम ना इतना नहीं देबै। ना मारे बाबू। मरही काहे ना? तू बहुत पोगर है ना, कि तो ना मरही। ए बाबू, बियाहवा हमार करवाई ना। ये सब तो कर पगले से कम करे। नहीं, करवा दे। चल बच्चा, का दिन बियाह रही तब ना कि ससुर ऐसे करवाई दे। करवाई दे बाबू, जा लड़की देखा। आय, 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 आय। अब हाँ हम नहीं, मारत मारत ना, लुटाई लुटाई मारत कहाँ। जाती ना, मत बताओ, मैं कह के बाबू माने ना हम। जो बताई दे, जो, सारे नहीं तो। बहुत मारत बाबू, तार हम खबर लेब। का खबर लेबे हमार? वो ससुराल करे के बाद आई, काम धाम करत रहत, आई जही, आई जही। कराई दे बाबू। हे भगवान, बियाह होई गा? बहुत बियाहवान है। अम्मा से आज तो मरवाओ बोलल नहीं। अरे जा, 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 बताई दे, नहीं दे रहा था हम। जा। आज के काम करे लगे थे, जाई जही ससुर हरे। या तो कहूँ को अरे जाता। बुढ़ाए में सठियान जाता बाबू, जान ना। का सठियान है? नहीं, सठियान जाता है, जाते बिना सोचे ताकि बाबू उठता ही ठंडी में सटका था, हम सटका हमार दुलाई लिया है तो हम करी ने का, हाँ? दुलाई हमार लियो, मैं ना बियाह है ना। पगलन से क्या करे? कहीं यहाँ खातिर न कहीं बढ़िया से रह बाबा, बढ़िया से रह, त ना रहबा। हाँ, बढ़िया से रही त काजल कमार अम्मी लगाई देबा एक ये मार। तो कैसन हे निकाले चाहे? अच्छा लागत है। हाँ, टिप्पा है दे चाहे तो, हाँ? लड़का टिप्पा न देब। तू लड़का लगा है, छोट बुढ़ा है का? हाँ, तब का? पास में रहे हैं, दौड़ान बियाहे खातिर। बियाहे खातिर कराई द पतोहिया है तो रोटी बनाई दे। अच्छा, हमार मूड ना पिरा नहीं, हम ना दे दे। अब जात, जात मत बताओ। हाँ, हाँ, जा। चली, बुढ़ौनो को पनिया कम से पहुँचाए आई। मरत हन अकेले, उहाँ खरिहाने मरई छटपटाई के, हम घरे मरी, बेटवा हमार ऐश करई। का जमाना बा भगवान, हैं? कम से हम बुढ़ौनो को ध्यान देई, बेटौना घूमे टहरे, का करी? अरे अम्मा रे, का है? बाबू रो मारे न हमके। अरे तो कैसन हुआ बेटौना चूरा बारे? बहुत मारे न, लतवा से मारे न, डंडा से मारे न। ना रो बेटवा, ना रो, चुप रह। कहाँ है ना? अरे, हाँ? वही कटकट है ना। चला तो बताई, चला। बुढ़ाई बा उनके मोटाई छाए बाटे, तो हम उनकर बताई थे। हम बहुत मारत ने, मारे। ना रोवा, रोवा ना बेटवा, चला। रोवा ना, कहनी चोकरा ना, तू साड़ा भवा है। आज पटक, बाप को पटक पटक मार, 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 चला, हम खड़ी रहब, तू पटक, तू मार, मोटान है तू हूँ, छुआत है। ए, नहीं जा, सरऊ को बाहर होई जाए। ए, चिल्ला ना, चोकरा ना। अम्मा पानी लेके आवत है। पानी लेके आ। अरे, मोटान, आई। का बा अम्मा? बूढ़ा। अम्मा, अम्मा, अरे, अरे, है सरऊ क्या कि पूजिए ना क्या कि हम लक्ष्मी माता। ना लक्ष्मी माता ना करे। ऐसे ही मानत थी अम्मा। ये कहा था, घूमे टहरे देखे थे बेटा ना, अब कैसे तू बुढ़ाई गा? पहले तो ये बुढ़ाई। हाँ। कि तक खुद के भुंजात रहे कि खानवा के भुंजाती रहे। अरे बुढ़ऊ का कही, हम बनावत, हम बनाई ले तब बनाई के। मत दे बुढ़ऊ के खाना, ये मारत ही बहुत, हाँ। हाँ ससुर, तू बहुत काम कर था ना, तहा दे ही कान एक टाठी मस कई के। ए, ना बिगड़ा हो, ऐसा ना बिगड़े चाहे तू कैसा मान लिया। अम्मा, काहे करे तू तो रही तो हमार आओ खोपड़ा बलकत नहीं ना, हटाई दो। इहे के मारा कह के कहा था बुढ़ऊ के बियाह कई देता बेटौना के, तो दू ठे रोटी भूंजे तू दे। हाँ, अम्मा, यही कहा थे, बाबू के बियाह कर। चुप, बेटा, अरे सब पगले सारे से बियाह करे, बाप का तो घूम कर नहीं छुए। अरे, ए सरऊ तनी, मुँह में ना कोर का भरे हैं। अरे जमाना दूसरा चलत बा, खाए दे बेटौना के हमरे, कैसन तू बरबरात है। बरबराई? अरे राम, आ ताई, ताई के तो बतला से, ई जुल्फा कैसन निकाले है? अरे तो जुल्फी, जुल्फी है। तोरे बुढ़ाई घर में खूब सूझत है काम। अरे का करी तू तो हमार कहो। एन्ने दूरे हमार खाए खोपड़ा में न करी ही न करे देही। हटा अच्छा तुमने। अच्छा, बिगड़ा ना बना, जाना। ये पगला हम का झांक दो, अभी हम रहे दे, रहे दे, रहे दे। ए, हम कहा, ओ बाबा, बिगड़ा ना, आवा ना। ए बाबू, ये बाहर रहना मैं। मर ही ना। देखा बुआ, हम पचे खेलत रहे, ए, आन बीच में हमार संग खेला, हमार संग के ना गिट्टा पत्थरा फेंके लगे, नहीं खेला। अब बताओ सारे। होई। अच्छा, तो बाद में होई। ना मारा ये बेटवा हमारे, कहा था बतिया मान लेता बुढ़ाउनु, और बियाह सदिया तय कई देता। हाँ बाबा, बियाह हुआ कई देता। एकर समझी है। सही कहा था। अरे राजा, बाबू, बाबू, क्या करे? कैसा मोटान है तहु बियाह के चक्कर। खुशी में नाचत। बन के नाचे, जब दुल्हवा बन के चले तो नाचे, चुप रहा, नहीं कब नाचब ना? हाँ, नाचे बेटा। हाँ, तो तुझे उछल उछल नाचे घोड़ा की नहीं। भैया, ए, कहा था, तई पक्का कहता है ना बियाहवा के। आ, ये बियाह में तब ना तो हो, हो, कौन थे? भैया, बियाह दा रही। काहे इतना बिगड़त है? ए बाबा, ना तो बियाहवा कर, कह देता, बुआ से कह देते ना। बाबा, चला हेरा जाई तब लड़की और का। हाँ, सही कहा थे। अभी आज नचबे ना? हाँ, नचबे। हाँ, तो नच, नच, ठुमका लगा। चुप रहते रे मुटकवा। उहा, बतिया मान लहा जाना हो। ओ ये। हाँ, चल अभी हवा कह दे। हमारा तहरे जियरा के झबाहट छूट गया है, जो सटकत पटकत है। रोटी बना के अम्मा बंद हो जाए ना। हाँ, हम हाँ। तो ये सोचे था जब ये अब हम अब ख्याल नहीं करता, एक दुल्हैया आई जाए तब, ऐ सब, अरे तहु का बुढ़ी बा। होई के ठीक बात है ना, तो तू नहीं जाना। बाहर जाए न दे। होई के बेटा, नहीं तो मार बाबू। चुप। बाबू। का? माँ बियाह होए ना, हाँ। तो बढ़िया नाचा जाए ना। होई गया, चल नाचे। अच्छा, कह तो बेटुइया के लाइक कर दे। हाँ भैया, अरे लाइक कर ध्यान करे वीडियो। ए भैया, अरे बेटुइया हमार लाइक करे जाओ, फिर ज्यादा से ज्यादा शेयर करा कर। अब ये पहला पार्ट है, दूसरा पार्ट तुम बनाओ भैया, अरे। लेकिन अगर आप लोग कहीं भी तैयार रह जाए। अगर दोस्तों कहीं भी गलती हो गई तो उसको लिए हमको क्षमा करना। और हमारे इतना जब, मतलब, परिवार लोग हम जो बना रहे हैं, और सभी को क्षमा करना अगर कहीं भी गलती हो गई। हाँ, आप लोग ज्यादा से ज्यादा लाइक करना, शेयर करना मत भूलना। मिलता है अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।